एक गिलास पानी लियाओ। क्या चिल्ला रहे हो बार बार? हम पानी मांगत है तो बैग लटकाई कहाँ चल दू? तुम्हारी नौकर, मैं तुम्हें पानी लाके दूंगी? तुम्हें समझ में नहीं आता? अरे मेहरारू हऊ, तोका नौकर नहीं कहत हई हम। कर दिए गंवारों जैसा बात, मेहरारू हूँ मैं। वाइफ होता है, मेहरारू नहीं होता। आई गंवार गंवार बोल के ना हमका बार बार जलील जिन करा करा, ठीक बा? हे राम। दुई अच्छर का पढ़ी ले हैं, एकरे बाद मूड़े पे चढ़ के बैठत यहाँ हमरे। चलो ठीक है, 2000 रुपये मेरे को दे दो, मुझे शॉपिंग करना है। कवन 2000? जितना कमात है सब तोहरे में जात है। ज्यादा बकवास नहीं सुनना, 2000 रुपये दो। अरे कवन बकवास? 2000 रुपया हमरे नाई ना, पहिले जाए के एक गिलास पानी लिया के दे हमका। अरे, मैं तुम्हारी नौकर नहीं हूँ, मैं तुम्हें पानी लाके दूंगी, समझे तुम? नौकर ना बहू, मेहरारू हऊ तू हमार। और ऊंची आवाज में मेरे से बात मत करना, नहीं खींच के थप्पड़ मारूंगी मैं। अब मरबऊ करबू? हे भगवान, अब यह दिन देखे के पड़े। अब तू मारियो देबू हमका? पैसा दोगे कि मैं जाऊं? रुका, हम तोरे बाप को फोन के बतावत ही ना। ऐसे कैसे कर दोगे मेरे? अरे, कहाँ गई मोबाइलिया हमार? हम फोन करत ही। कहाँ गई मोबाइलिया? क्या करोगे? मैं अपने पापा को फोन करके बता दी हूँ, मुझे इस लड़के के साथ नहीं रहना। जिंदगी फुट गया मेरा। जिंदगी फुट गई तोहार? बतावत ही तोरे बाप के, तू हमार बात एक न सुनबू। मेरी बात इधर। का बा? पैसा दोगे कि मैं जाऊं? पैसा नहीं ना हमें लगे भाई। अरे रुका, हम तोरे बाप के सारी बात बताई देत ही ने। बतावा, ये मूड़े पे चढ़ गई यहाँ हमरे, मार के तब जात यहाँ। अगर पैसा देब तो प्यार करही, और ना पैसा देब तो मरिहे हमका ये। बताओ, ये गवार से 2000 रुपये मैंने मांगा, ये गवार मुझे 2000 रुपये नहीं दिया। अब इसको तो छोड़ूंगी नहीं मैं। का हो भौजी, कहाँ सज धज जात यहाँ दुपहरिया में? जा रही शॉपिंग करने। शॉपिंग करे? अरे रोज देखी तू रोज शॉपिंग ये करत हू, रोज देखी दुपहरिया में निकल लेत हू, भैया ना बोलते न का? और तुम्हारी भी आँख में मैं धंस गई? अरे कहाँ धंस जात ये तू हमरे आँखी में? पूछत बा तही तोसी। एक तो तुम्हारे भैया ने मेरे को 2000 रुपये, बताओ, 2000 रुपये मांग लिया, 2000 रुपये दिए नहीं मुझे। अरे जब उनके लगे होए तबे देइहें, तू रोज निकल लेबू, जब उनके लगे हइये न रहे पैसा, रोज दुपहरे में खट दे उड़ लेती है, कहाँ से रहे 2000 रुपये? 2000 कमाए में ना बड़ी मेहनत लागत है, तोहका त बस 2000 निकाल दे बस। अब तो मुझे बताओगे मेहनत लगता है कि नहीं लगता है? और का, जब कमाऊ भौजी तब तोहका पता चले। भैया जानती है कितना कष्ट पैसा हो, तोहका पता ही ना होए, तोहका त बस आराम से उड़ ले चिरैयन खान बस। अब तुम मुझे सिखाओगे? मुँह फोड़ देबू का हमार? बताओ। कम बोलो, औकात में रहो। चला ठीक बाटे, कम बोलो, या मार दू अखी, अब मुँह टेढ़ कर दू। बिल्ली की जैसे रास्ता काट दिया मेरा, हटो यहाँ से। जा। देखा बाबूजी, तोहरे बिटिया के साथे हमार पार ओर न होइ पाए। बतावा, दुई अच्छर पढ़ का ले आ, जब देखा तब गंवार गंवार पैसा चाही। अच्छा, एक चीज ई बतावा, रोज दुपहरिया में शॉपिंग करब अच्छी बात यह है? बतावा कहाँ जात ही ने? अरे फोन कई खुदई पूछा, हमार चारू ओर अब नाक कटत यह है, हमरे माई बहिनी तक चढ़िया थी। अगर एक गिलास पानी मांग लेब ने, तो बड़ी दिक्कत होइ जात उनका। ठीक है, आए के समझाई दे, आ नाही त अपन बिटिया लियाई जा, हम रड़ुए रही लेब, ठीक बा। ऐसन मेहरारू हमका ना चाही। हमका पता होतई ना, त हम देखई गए रहे, इनके सुंदरता बियाह करे हई, इनके पढ़ाई लिखाई नाही। अब इतना जान ले बस, अपने बिटिया के समझाई दे, नाही त हमसे पार न होए भाई, जोन का एक साफ बात बा। का हो भैया? का बा यार? का हाल यह है? अरे ठीक है हाल ससुरी, जनता यहाँ पढ़ी लिखी मेहरारू पाई गई, जिंदगी झंड होइ गई बा ससुरी। जिंदगी झंड होइ गई बा? हाँ। तो वैसे मेहरारू पाई गया, झंड ना रहे। तो का करी यार बतावा, ससुरी के हमरे बाबू हमार माई इतना परेशान हन, कहन हमार बेटवा गंवार बा तो ओकर मेहरारू पढ़ी लिखी लइके आउब। पढ़ी लिखी ला, देखा था रोज हत्ते सौदा जात या शॉपिंग करे, अबे हमें रास्ते मिली रही। यार, उ शॉपिंग करत है, हमका लागत है शंका होत बा अब। शंका ना, पूरा फुल समझा तू। कहत तहूँ ठीक है यहाँ बे, लेकिन आवा ही दिन का हम खबर लेइत है। खबर ना है, गाँव में सब मेहरारू वहीं, केहू के मेहरारू और जात है, बस उन्हीं भौजिन जात ही। बिल्कुल सही, तोर बाते में दम बा। दम ना, हम जोन कहती 100% सही कहत ही। हम गए कहो भौजी कहाँ जाती है, तना सज धस के देखत है हमारी एक बैग ना मुँह टेढ़ होइ गया। अरे यार, मारे सामऊ के बतावा, ससुरी के भतार चढ़ी मेहरारू मिल जात है, हम ही मारत गरियावत बाई। त वैसे तहार सहूर बाटे त मारिए ना, सब गाँव मेहरारू देखे कितना दबाई के रखत हैं, तू ही ना एक ही चुरकी चढ़ाए यहाँ। अरे यार, हम सोचे सुंदर सुंदर बाटे, एका तनी सेवा सत्कार करी, एकर हर एक बात मानी, आई मूड़े पे चढ़ गई हमरे। अब देखा ता सुंदरता लग ना चला, अब काम देखा ता मनई, सुंदरता देखबे ना तो बिलाए जाबे। बिलाता ही है यार, बतावा ससुरी, पक्का घर है, कच्चा घर होइ गया बा। तब उहे ना, अबे इहे तना ना, इहो गिर जाए कच्चा घर तोहार। अरे यार, कच्चा घर गिर जाए। अब बतावा, सारे खत्म 2000। हमसे कहे, कहो भौजी कहाँ जाती है? कहत है जाती शॉपिंग करे। और भुनभुनात आत है, हमें 2000 रुपया नहीं दिया, ये नहीं किया, वो नहीं किया। ये सब से ना तू एकदम हो जाबे गरीब और तोहरे लगे कुछ रह ना जाए, दिन रात मार चली जाएंगे। बदनामी तो होत ही है यार रवि। और का? अब हमका कुछ जुगाड़, इनके बापे से बतियात रहे भाई। बतलात रहे? हाँ, हमके सारी बात बताई दे। तब एक काम करा, इनके बाप से कह द्या कि हम तोहरे बिटिया के रख ना पाउब। 2000 हफ्ता में इनका रोज, हफ्ता में 2000 रोज देई, तो कहाँ से होए इतना? हमरे लगे इतना पैसा हमसे तो ना होइ पाए रवि, हम ई कहब रवि, तू धई लेते हैं। ना, ना है भैया, ई सब ना, हम रखबे न करब, ना हम बियाहवे करब। इतनी महंगाई है भाई, कहाँ से कमा के खिया पाउब हम? अरे ठीक है, चला यार तू, हमरे नींद आवत है। हाँ। एकरे बाद इनकर खबर हम लेई थी, आवे तब तक। चला ठीक बाटे, जौन कहती समझा फिर। ठीक है, इनके बाप से हम सारी बात बताई दी है। बस यहीं रोक दीजिए। ठीक है, नमस्ते। हाँ, नमस्ते। ठीक है भैया, thank you ना। हाँ, हाँ, thank you. धूप लग रहा है भाई। का हो भैया हे? हे भैया, हे भैया हे, अरे राजू सोब्या, बतावा, बतावा, कुंभकर्णों खा हरदम सोवत रहत है, रतिया में का करत है? बे, तै जगावत काहे, इतना तेज चिल्लात काहे हम उड़वा अपन? भा का बाटे, भौजी तोरे हाथ से निकर गई। तोर भौजी तोरे हाथ से निकर गई? तोहरे हाथ से निकर गई, हमरे हाथ से का निकर गई? अरे सारे, तोर भौजी हमरे हाथ से कैसे निकर गई हैं? जानता है, मंगरुआ के साथे गाड़ी सुड़त यहाँ। तो ससुर एका तू अपने भैया के बतउबा कि हमरे लगे आई है बतावे? अरे कहे के मतलब बा, तोहरे मलकिन। हमार मलकिन गई है शॉपिंग करे, तोका बताए नहीं। शॉपिंग वॉपिंग कुछ ना करे गए हैं, देखे मंगरुआ के साथे गाड़ी सुड़त रही, अब तोहरे ओथम ना बाटी अंडर में, उ गई। मंगरुआ? हाँ। जवन सरवा दुई बियाह करे बा। दुई नहीं ना, उ काने कै जनी के राखे बा, हाँ उहे। एकर मतलब सरवा हमार मेहरारू के नजर ओकर पड़ गई बा। नजर ना, गाड़ी से घुमावत रहा राजू। गाड़ी से घुमावत रहा? हाँ, लेकिन हल्ला जिन मचावा। इहे इतना ना, हम वीडियो बनाए रही ना विश्वास होए तो। कहूँ सरवा लइके कहूँ गा रहा का? पागल हा, तोसी बता के गई जाते शॉपिंग करे, अब पता न कहाँ लिया गए हैं। ए भाई, तनी मोबाइल देते ता। हेला पकड़ा। इनके बाप के लगे हम फोन लगाई, बताई पहिले। सरवा कहाँ रख देब, फोनवा उठावत नाहीं नी बुढ़ौना। अब ऐसे ना उठाइए, अब गई निकर गई तोरे हाथ से, दोबारा अउबो न करी। हेलो, पहिले बात सुना हमार, अगर हम कहब ना तो तू मानबे ना। आज तक कबो हमार बात माने हैं? खाली तोहार बिटिया तोहका ममता भई बाटइ। अब बिटिया हियाँ देखा ता निकुरम होरे चना डाय दे बाटइ, जिए नहीं देत बा हमका। अब हमार गाँव देश तोहका बताए तब सुने, हमका पता बा तू अपने बिटिया के पक्ष लेबे। ले भैया सारी बात बताए ता। हेलो, हाँ चाचा, अरे सही है ये आटे, हम अपने आँखी देखे ही। झूठ उहो हम बोलब? इहे इतना ना, हम वीडियो बनाई ही अपने मोबाइल में। वीडियो? और का, हेला भा समझाओ, उल्टा सीधा बोला तहा ना, हमरे मुँह से कुछ निकल जे। हाँ, एक काम करा, उल्टा सीधा जिन बोला। तोहार बिटिया कैसन बाटे, ओकर चरित्र आइ के देख ले, ठीक बा? और एक बात सुन ले, अगर ना आया आज शाम तक, तो तोहार बिटिया काट के ना तोहरे लगे पार्सल कइ देबई। हमका जेल और फांसी जौन करावे के कराई दिहा। अब सरवा भाग के आए। कहा तही? हाँ। जौन वीडियो ना बनाया है ना, हमरे मोबाइल पे सेंड कर तब। सेंड कइन देबे, लेकिन अच्छा ही बता, तोहरे बूढ़ा मोट दिमाग कहन का? अरे सरवा मोट दिमाग ना, ओकर पूरा खानदान वही मोट दिमाग का है। अब पता ना कहाँ बिटिया के दुई अक्षर पढ़ाई देब ससुरी, पढ़ी लिखी, पढ़ी लिखी, जब देखा तब। और का, आधा हाफ लागत है ना, मैं बतावत है, कहत हमार बिटिया सुनाई ना, सारे आज जब तो काट फेंक देब, इतना हम मैं देता, वीडियो बनाए को सलाह डाल देब इंस्टाग्राम पे। नाही बे, इज्जत हमार जाए, समझता? इज्जत जाए, तो इनका समझावा ना, भला अपने बिटिया के लग जाए। हाँ, तो बुलाए है, पहले सुन। हाँ। वीडियो ना हमें लगे भेज दे, इनके बाप को दिखाऊंगा। हाँ, ठीक बाटे, जा। हाँ। सरऊ बड़का मेहरारू मेहरारू करत रहे। जब नई नई रही ना, कहे हमार मेहरारू पढ़ी लिखी है। पढ़ी लिखी या देखावत साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। अगर हमें कुछ फंसाओ, कुछ या कुछ कहिए ना, डार देब इंस्टाग्राम पर, मऊ चली अपने घरे। हे, बताओ केकरे साथे घूमत रहते हैं? किसके साथ घूम रही थी मैं? पहले हियाँ आओ, बैठ। क्या है? क्या चिल्ला रहे हो? अरे चिल्लात ही। तू जवन गुलछर्रा उड़ावत क्या दूसरे के साथे गाड़ी बैठ के दुई चक्कर ना, का सोचत या हमका पता न चले, खबर न आए हमें लगे? ए, जुबान कंट्रोल में करके। अरे जुबान कंट्रोल ना बा, तोका लाते लाते मारब, बैठ हियाँ। हियाँ आओ। किस तरीके से बात करो, लात लात मारोगे? क्यों बैठूं मैं, अपना काम कर रही हूँ मैं। नहीं, तू हमका छोड़ के और के लगे जाबू? मैं किसी के पास नहीं जा रही हूँ। अरे, बस दिमाग हमार ना खराब करा, कहत ही भाई, तोहार बाप आवत है, फैसला हो जाए। मेरे से बात मत, मेरा बाप आ रहा है मतलब? तोहार बाप आवता, सारा करतूत तोहार बताए देब, तोहार वीडियो बना बा, वीडियो हमरे लगे आए, वीडियो। हाँ, वीडियो हमार मोबाइलिया बा कहाँ? रुका, हम लइके आवत ही, तोका देखाई देत ही सारा चीज। ला देखा वीडियो। भेजे बाटे उ रविवा हमका। ई देखा केकरे साथे गाड़ी बैठत जा, देखा। देखा? अरे, ये तो भैया है, मैं तो इनसे अरे भैया हैं कि तोहार सैया हैं? आवा इधर। ऊंची आवाज में बात मत करो, बोला ना मैंने। अरे ऊंची आवाज में अबहीं तोहका ठंडा होइ जात क्या? तोहार बाप तोहका लियाइ चला जात है, हमका आजादी मिल जाए, छुट्टी मिल जाए तोसे, ठीक बा? मैंने लिफ्ट मांगा था भैया से। हाँ, लिफ्ट मांगत यहाँ राह चलत लड़किया से लिफ्ट मंगवाई करबू तू? काहे तोका सुंदरता अउ तोहका दुई अक्षर पढ़ाई घमंड बा, ई वजह से। तुम्हारी बहन को भी है ना? देखा, बहिनी के ऊपर कहबू तो मारा मुंह टूट जाए तहार। तभी पकड़ाई थी उसके साथ रहर में, हमको बताओगे? देखा, ढेर गर्मी ना होए तोरे। तभी सुकड़ू के बेटवा के साथ पकड़ाई थी ना? हाँ, जैसे तू नैहरे में करे, वैसे जानत या का सबके? कौन बोला मैं नैहरे में की हूँ? हाँ, तो कैसे हमरे बहिनी के ऊपर गऊ हो? कैसे गऊ हो तू? आवा इधर, सब तोहरे बाप को बताउब हम। पूरा गांव जानता है तुम्हारी बहन कितनी सती सावित्री। हाँ, तो तुहू कितनी सती 16 साल की उम्र में शादी कर दी अपने बहन से, मुझे चिल्लाओगे? मेरे से हाँ, तो चिल्लाओगे? तुहू कितनी सती सावित्री, यहाँ सब जानत है। सब जानत है तोहरे बारे में। जाओ। नैहर सासुर तक पता बा हमका। बुलाओ मेरे बाप को, देखती हूँ मैं। अरे आवत है तोहार बाप, टेंशन काहे लेत यहाँ तू? पहले हम पानी पी ले एक गिलास, करा तू काम। काम तो करूंगी। Oh, no, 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 no. क्या हुआ बेटी? पापा जी। खुश रहो, खुश रहो। क्या? हाँ, बताइए, कैसे हैं? क्या फोन किए थे ना, ये उसको काट के पार्सल कर दे, क्या बात है? कौन काट के पार्सल कर देगा मुझे? अरे वो जीतू। अच्छा। क्या हुआ था? कुछ नहीं पापा जी, बस वही मार्केट गए थे तो बहुत ज़्यादा धूप था, इनको बोले कि चलो, तो ये गए नहीं, बहुत ज़्यादा धूप था। तो एक भैया रास्ते में मिल गए, तो मैं उनको बोली कि मुझे हेल्प दे दो, तो वही लेके आए मुझे। कहाँ है, बुलाओ। हाँ। कहाँ हो, आइए आप। आइए। खुश रहा, खुश रहा। का बा? का बा? हाँ, आइए, बताओ। वीडियो देखा, देखा था कुछ? अरे वो तो बता रहे हैं ना कि रास्ता में कोई मिल गया, लेके हमको छोड़ दिया। अरे रास्ता में मिल गया, एकरे बाद घूमत यहाँ वो मंगरुआ के साथे, जौन दुई मेहरारू रखे बा। ये ऐसा नहीं हो सकता, हमारी बेटी कभी ऐसा नहीं है। हाँ, तो तोहार बिटिया ऐसे ना है ना, ते एक काम करा, हाथ पकड़ा लिया जा। पापा, एक काम करिए ना, आप मंगरुआ को ही बुलवा लीजिए। हाँ, बुलवा लीजिए। कहाँ है मंगरुआ, बुलाओ। मंगरुआ सारे का हम फोन करते ही हैं। हेलो, यहाँ आवे जल्दी मंगरुआ ता। आवत बा। ठीक बा, ज्यादा नाटक हो रहा ना। हाँ भाई, दूध के दूध, पानी पानी हो जाता। हम पूछी ना तोहार और इनके चक्कर का बा। किसी के गाड़ी पे बैठने का इतना बड़ा गुनाह तो नहीं होता। अरे तो गुनाह कैसे बतावा, बिना फालतू कौन जरूरत है? ये दोपहरिया में कोई पैदल जा रहा, कोई बैठा लिया, क्या हो गया? पता न का करे, दुपहरिया में फोन लगावत ना, चली देखी कवन मैटर है, का करे, चलत ही मिलत ही बतावत ही। कहाँ का तोहार मंगरुआ? अरे आवत होए। का बेकार बा? अरे बात का भाई बतावा, हमरे मेहरारू तोहार चक्कर का बा? कौनो चक्कर नहीं ना भाभी, खाली लिफ्ट मांगे, उनका छोड़ दे। तोसे लिफ्ट मांगे, तू लियाई छोड़ दे। हाँ, रोड धूपे में आवत रही, हम छोड़ दे घामे में। अच्छा, हाँ। मदद करत है। अब मदद का कहे लागी, हम छोड़ दे। ऐसे झंगरुए मेहरारू मदद करत करत ओकर राख ले हैं। एकरे बाद हमरो मेहरारू राख लेबे एक दिन। हाँ, ऐसे कौनो बात नहीं है चाचा, इनसे पूछ ले अगर ऐसे काम करते। का चाचा बताइए? पूछ ले बाटी सामने। बताओ, बताओ, वो कब कोई गुनाह कर दिया क्या हो? पापा जी, ये हमेशा मेरे ऊपर इल्जाम लगाते हैं। एक दाईं खाली इनका छोड़े ही। भैया। हाँ, आओ, दो चार दान लेके घुमा दी। का इच्छा बताओ? जरूर जाना, इनका हम बैठबे न करब अपनी गाड़ी वाड़ी, कबहू मिलिए बोलबो न करब इनसे। हाँ, तो बैठा जिन, अब एक काम कर, निकल रही है। हाँ, ठीक है। क्या हुआ? क्या गुनाह कर दिया? अगर रास्ते में बैठा लिया तो क्या गुनाह हो गया? अब हमसे गलती होइ गई, हमका इनका बतावे चाहिए, ऐसन बात रही, हमका पहले बताई ना। उ सरवा रविवा जौन हमका वीडियो लिया के दिखाई दे, शंका दुनिया ही करे ई वीडियो देखे के बाद। अरे वीडियो देखे के बाद केहू के वीडियो रास्ता चलत खींच ले मनई। अरे खींच ले, उ ठीक बाटे, लेकिन कहीं जंगल नहीं, रोड पे खींचा है ना, कहीं जंगल में तो खींचा नहीं है। और इनका बताए हमका जलील ना करा करे, तो ठीक बा, रखब ना, इनका ले जा। कहाँ लिया के जा? शादी के ही मजाक के ही? हाँ, तो जब मजाक ना करे, तो इनका समझाए दे अच्छे से। तो हमार बिटिया कहूँ गलत है ये ना ने? गलत ना है ने? कौन गलत बात? शॉपिंग करे चले गई, गुनाह है ये? अरे, जो हम बर्तनों माजी थे, होगा? बर्तनों माजा थे? हाँ। का बेटी? अच्छा, बताओ पापा। गंवार, गंवार हमका हमेशा कहती हो का? गंवार कहा तू? नहीं पापा, वो गलती से मैंने बोल दिया। गंवारों जैसा हरकतें करते हैं, बताइए। चलो ठीक है, लेकिन बताओ, गाँव देहाती है तो गंवार न गंवार पर न रहे मेरे। लेकिन आज के बाद ये गलती मत करना, ठीक है? हम जा रहे हैं, आराम से रहना सब लोग। ठीक है, चलें? हाँ, जा। खुश रहा। सॉरी जी, मुझे माफ़ कर दीजिए, मैं अब आपको गंवार कह के नहीं बुलाऊंगी। ठीक है, अगर हमहू से कौनो गलती भई होए ना, तो हमहू कहते सॉरी। सॉरी नहीं होता है, सॉरी होता है। अरे वही सॉरी, सॉरी जौन होत है भाई। थोड़ा पढ़ लेते तो बहुत अच्छा रहेगा। तो पढ़ा लिखा नहीं ना, जो बोलते बोले, ठीक है, मैंने क्या बोला?